सावन महीना लगी है झड़ी, छत्त है ना छतरी मुश्किल बड़ी। आय, ई का दादा, हमरे जेठानी हमरे लगा आवत ही। अरे हे देवरानी, कहाँ चलू हो? अरे दीदी, अबहीं 8 रोज हुआ था, तुमसे बताए रहन कि हरियर हरियर चूड़ी सोची था जाई ले आई, सावनवा महिया पहिनी हथवा। नाहीं सुने रही, उहे जात रहन आना है। अरे भली भई, आज दिन तू बिच्छे रहिउ। अरे आज हमरे बिटिया के देखवारी है, देखा आवत हाँ। अब आज बिटिया के देखैया सुनैया है, राहिम हाँ, उनके लोग आवत हाँ, तो तू जाती हो बजारे। अरे तनिक कुछ रहतिउ घरा तो हथवे बटौतिउ। अरे हमार जेठानी, हम नाई जानत रहन कि आज केहू देखा आवत हाँ। तो का भा दादा, जैसे तहार बिटिया वैसे हमार बिटिया, काहे ना हम टार दी थे, नाई जाब बजारे आज का। हाँ तो टार दियो, आज ना जाओ बजारे, बिहान चली जाओ। चलो अच्छा, जौन बताओ तौन कइ ली। हम जात है तनिक कुर्सी मेज कुल साफ सुफ कइ दी, चिकन मुक्कन पोंछ पाँछ डारी, और तू देखो बिट्टी कहाँ ही, ओकरे बाद वहाँ पानी धानी के इंतजाम करो। ठीक है दीदी, ठीक है, ठीक है। चटकी से तनिक करो। हाँ, हाँ। बताओ मने ऐसन बोले नहीं जेठानी हमरे कि जैसे मरचा लाग जाते हैं हमन के बोलिया सुन के। वह नीक से कहने पहले में बताई दिए होती, तब छिपाए बैठी रही, जब मुड़े पाई कोनो दिन तो कहिया। हाँ, जाए दादा कराई ली कुल। चलो दादा, कम से कम कान कौने ओर सूर उगए कि कम से कम एक दुई बूंद बरसा तो आज हमरे गाँव। हाँ, अब जा तनिक जीव जुड़ान, मारी डारी नोही गर्मी मु घाम, उ घाम। बाहर टार ली दादा, हाली से तीन हमरे जेठानी आई हैं। अरे कहो देवरानी, तू एक काम पकड़े ली तो पकड़े उहर रह जाए लियो। अरे तो बहरबो टरबो तो जरूरी बा। आग दुअरवा देखिए गन्हात है, कहिए जब महतरिये फुहर ही तो बिटियावा नाई रही। अरे दुधवा कहे रहन गरमाए दियो, गरमाए ना, इतना गर्मी हुआ था, फाट फूटी जातो, मने काली चाह पिए बस अब जने जब आ जाइए देखा है। लागत है सुतारे देखियो ना, जो फिन से देखियो। अभी नहीं है, हम गरमा के आइत है। ठीक है, तो गरमाए हो तो ठीक है, झट से बाहर लियो। बिटिया का नाई अपने कोनो सहूर सिखाए ही, इनके बिटिया का रहते है चाची होई का हम खटाइयो काम करी, सारा काम जेठानी होई का हम हिस लिही, बिटिया नाई सहूर सिखाए पाई। जेका रखाव तेका नाई रखा पावत ही, हर घड़ी दौड़ दौड़ हम आवली रखावे। यह देखो, कहत रही जाई थे कुर्सी मेज पोछे, वैसे कैसे परा रहा, हम जो ना पोछ दी तो भी गन्हाते रह जाता, पहुँचू जाता उनके लोग। भिनावे से चार दाईं सुनाई जाई थे कुर्सी मेज पोछे, कुर्सी मेज पोछे। और नाव लिखा रहा हम रही। वही दादा कैसे उनके बिटिया के ब्याह तय हुए। हाँ, हमरो सयान भय बा, हमहू करी। अम्मा, वह देख, वह नीलका रंगा जौन रंगा है, वह घरा हुआ लड़किया। अच्छा, बड़ा बढ़िया घर बनवाए हैं रे बाबू। अरे अम्मा, कुल पुरान जमींदार रहे। अच्छा सुन बाबू, बैगवा अपने लगे ही राखे रहे, ना यह भर के टरका जो है जेवर गहना मुँह देखवा धरे है। अरे बैगवा के हमसे चोरी पाई, सामानवे धरे रहा। अरे हाँ, चलो अबहीं देखो लड़किया पसंद आवत ही कि नाहीं। घरा दुअरवा तो नीक बना है। अरे तो घरा दुअरवा मिस्त्री खाते में रहा तो नीक बना है। चली अब तो देखे थाह लागी। पिया जाए पानी धानी आप लोग। पानी धानी तो सोची थे पहले लड़किनिया दिखाई दियो, तब धसी हमरे। पहले लड़की दिखाई दिया जाए, तब हमरे अम्मा पानी पी पाई। हाँ, एक जगह ही ऐसे ऐसे पहले लड़की देखा गए रही, तो मुँहा रहा जसको सोरिक थूथुन। अब हमरे अम्मा के ना पनिया पियत बने, ना धरत बने। अरे भैया, अरे लड़की हमार पूरा एकदम, अब का बताई हम, अरे, हीरोइन फेल ही ओकरे आगे। हऊ का बोले, जौन कुल गोलकी मुँहा वाली हीरोइनिया नाई होती, वही हीरोइनिया हमरे बिटिनिया मुँहा है। हे अम्मा, तब टमाटर कट गाल वाली हियन का बिटिया वाली है। हम गोल चेहरा का और टमाटर जस गाल निकरा रहा है, वो मेहरारू ना निक लगती। तनिक गाल धंसा रहे, मुँह तनिक भर लम्बा रहे, तो हीरोइन कट लागेली। मारबो सब, बाप, दिमागवा सही कह देता है। मने, दिव्या भारती मुँहा गोल नाई रहा, श्रीदेवी मुँहा गोल नाई रहा। अरे अम्मा, वो, अब यार के जमाना में देखो, लौकी अस लम्बा मुँह रहत है, अब गोल मुँह का हीरोइन बहुत कम देखे मिलेली। का होई समधिन, आपके लड़कवा का तो गोल मुँह का चाही, तब गोल मुँह का ना ही तार बिटियावा का? ही, तो हम पहले में कहे ना, एकदम गोल मुँह। बिटियावा के देखते पसीज जाबो आप लोग। फैशन में बहुत आगे ही, काम धाम तनिक पिछाड़ दी, लेकिन फैशन में सबसे पहले। अब आजकल देखते ही वो फैशन कितना आगे है। अच्छा तो ठीक है, बोलावा जा बिटियावा। बैठा जा, बोला लाई था लड़किया का, देख लिया जा, कानी खोतर ना ही तो का डेराई देखावे से। लाई था, लाई था। अम्मा अगर सुन्नर ना रही तो ना करब। अरे हीरो यस तू बाटे, हमार बच्चा हीरोइन यस पाई तब्बे करब। देखा जा समधिन, एकदम रवीना टनटनवा घत हमार बिटियावा चोटिया बान्है ली ऊंच काय। कुल तो ठीक है, सुंदर तो लागत ही लड़किया, जचत ही बाय हम, फैशनदारो देखात ही, लेकिन तो ई हथवा मा ऐसा हर घड़ी मोबाइल लेहे रहे नी का? ढेर मोबाइल चलावे से आँख खराब हो जात है, इही नाते खाली एक ठो चलाइत है। बाबू, ये तो गजब जवाब देस लड़किया। और कुछ पूछो अम्मा। सिलाई कढ़ाई जानत हिउ, गुण ढंग कुल आवत है, खाना पानी बढ़िया बनाए लेत हिउ? हम नाई समझ पाई थी है, पूछा ले दुनिया के मनई। अरे तो लड़की देखे के मतलब का हुआ, उनके अंदर जितना गुण रहे कुल जाने सुने सब आवत है। ब्यूटी पार्लर वार्लर जानत हिउ करे कुल, फेशियल फेशियल, वैक्स वैक्स कुल? नहीं, ब्यूटी पार्लर सीख के हम नौकरी ना करे ब्यूटिशियन बन के। अच्छा तो पढ़ाई में मन लागत है, पढ़े वढ़े कितना हो? पढ़बो ना ढेर करे है, यही मोबाइल से, मोबाइल देख देख स्मार्ट होइत है। का होई पढ़ी का झंझट मोल पालो, बड़ा विपतिहा चीज हुए। अच्छा खासा खाए लो, घूमो, टहरो, मोबाइल ले रहो, तनी मनोरंजन होए, और हुआँ चलो पढ़ो, दिमाग खपाओ वहीं। काम भरे क पढ़े बा समधिन बिटिया, अइसन बात नाई है। अरे अब जमाना बदल चुका है, पढ़ाई लिखाई क जमाना है, तब अब ये पढ़हू में दीदा नाई लागत, कमो धामे में नाई लागत हो, ऊटी पारले बूटी उपारले नाई कोनो कुछ सीखे ही, तब ऐसे कैसे काम चली? अच्छा बताओ बिटिया, गाना बजाना गाय लेथू बढ़िया? काहे लइ जाके अपने घर खाली दिन रात गनवे गवैबू? अरे जैसे मौका पाए, घर में शादी ब्याह परी तो चार मनई कहिहैं दुलहिन गाओ तो काव गाय के सुनैबू? सुनाई थे, सुनो। हे चुअटला जुड़ा झमकौआ राजा जी, अरे ले ले आइहा सेंट गमकौआ राजा जी, मारी मारी के फिरब पूरा गौआ राजा जी, मारी मारी के फिरब पूरा गौआ राजा जी। बड़ई खर्चवा है तब तो रहबू, सेंट मार के पूरे गाँव खाली घूमबू, तब तो तुहसे बच्चा जेकर ब्याह होइ जाई तो खाली सेंट खरीदी दिन रात। हम तो चाहता है हमार ब्याह लड़को से ना हो, जेका चाहित है तेसे होए। रॉन्ग नंबर से ही फोन में पा है एक जने का, वही चाहित है। इनसे दस जुलूस करब तो ना, चाहे जौन होए, वही रॉन्ग नंबर वाले से करब। अच्छा सुना जा समधिन, अब ना आगे हमें कोनो बात करे का ना चीत। हऊ जौन आपके पीछे बिटिया खड़ी बा, उहो आपे क बिटिया हुआ का? अरे उ हमरे देवरानी के बिटिया हुआ, दोनों बिटियावन में 6 महीना का अंतर खाली है। हमार बिटियावा 6 महीना क बड़ी हुआ खाली देवरानी के बिटियावा से। तो मने सदिया वनहू करे के तैयार ही करिहाँ? कहत रही कि जेठानी तू अपने बिटियो के ठिकवाओ, तो हमहू कहूँ अपने बिटियो के ठिकवाई। करे खाइए है, दोनों सयान ही वही सलिए में कि दोनों हुए, दोनों के पैदाइशिया के सलिए के अंदरवा हुए। तो आप एक काम करो, अपने देवरानी के तनिक पठाई देतू हमरे लगे। अच्छा सुना जाए, हमरे मोबाइल पर फोन आवे के टाइम होत है, अब आप हमरे से कुल पूछी उछी लिहे जौन पूछे के रहा, अब हम जात हई तनी बतुआए। बाप रे बाप, ई तो सन्न से उड़िस तहार बिटिया भाई, कैसे बतुआए खाए? अरे सखी सहेलर बहुत पाले ही, सखी सहेलर बहुत पाले ही कि यार दोस्त बहुत पाले ही। जब उनके गुनो ढंगो कामो काज में नाई दीदा लागत है तो बात कुछ ऐसा है। नाही, अरे ई कुल में नाही है हमार बिटिया। अरे तनी जाओ अपने देवरानी का लाओ, उनसे हम थोड़े बात करब। अब लाई का, भेज दी थे। भेज दियो। आओ बिटिया, तनी बैठो कुर्सी अब तो। हे बेटउआ, बिटियावा तो यह संस्कारी सुशील सोझ देखात ही, और देखो सादगी मा हइयो ही। और दोनों में खाली 6 महीना का अंतर है नहीं अम्मा? हाँ बाबू, हमें तो बाबू यह बिटियावा जचती बाय। अगर गुण ढंग सहूर होई तो हम तो यह बियाह पक्का कइ लेब। बिटिया, गुण ढंग मने जैसे सिलाई कढ़ाई कुल जानत ही, ऊटी पारले बूटी पारले कुल जानत ही, भवा वहाँ उखारे? हम जानित है, ब्यूटी पार्लरो के कुल जानित है, भवा सेट कइ लीत है, फेशियल कइ लीत है, वैक्स कइ लीत है, और जौन कुल ताम झाम होत है, कुल कइ लीत है। और बिटिया खाना पानी हम कुल बना लीत है, हर चीज हमरे आवत है। जब हमार मम्मी खाना बनावत ही, हम बगल में बैठ के उनके सारा चीज देखा करीत है। मम्मी हमार बहुत होशियार ही, छोटइये से गुण ढंग में हमें बहुत आगे रखा चाहत रही। पढ़ाई लिखाई कितना किहू? पढ़ाई लिखाई में हमार बहुत मंतर कहित है। पढ़ाई लिखाई में हमार बहुत बहुत मन लागत है। और हम बीए फर्स्ट ईयर में हई, मने बीए पहला साल हमार हुए। वाह, वह आवत ही, वह हुआ तहार मम्मी बिटिया? वह हमार मम्मी हुआ। कहा जाए, का बोलावा गा है? अरे, यह बोलान है कि आप अपने लड़के के शादी वादी कहूँ मने तय मय करे हेरत हारत हियो? हाँ, हाँ, शादी अनहु हेर जात है, वह बस जेठान के बिटिया का तय होइ जाए तो पीठ पीछे अनहु कहूँ तय मय करी। दोनों बिटिया वही सलिए में पैदा भई हैं, 6 महीना के हमरे जेठान के बिटिया बड़ी हुआ खाली। तो सयान दोनों ही करे खाइए है। उनके लड़की तो ऐसन ही कि बातो चीत नाई पसंद है, और ना तो गुण ढंग मा है, ना पढ़ाई लिखे मा है, वो तो खाली हाथे में मोबाइल लिए हैं। और देखी तो तोहरे बिटिया के हाथे में मोबाइलियो नाई है। एक्के घर मा ई दुई मेर कैसे? उनके फोनवा कहत ही हमार सहेली दिही है गिफ्ट। हमरे बिटियावा कोनो ऐसन सहेली नाई बनाए बा कि जे एका गिफ्ट उफ्ट दिए। काम भरे के व्यवहार बनाए ही बस। सहेली नाई, सहेला दिहे होइहैं गिफ्ट। नाई जनती आजकल के बिटियन का, ऐसे सहेली वहेली मूड़ा धई लेनी। अम्मा बहुत सही बात बोले, हमहू यह जात रहन का है। अब का हम कही, जेठानी के बिटिया हुआ तो जानो हमरो बिटिया हुआ, अब वो जौने मेर उन्हें पसंद रहा वह मेर वह पाली, हमें जौन मेर पसंद रहा हम अपने बिटिया के पालेन। नाई बहिनी, तो आप अपने बिटिया बहुत बढ़िया पाले हो। हमें भाई आप एक लड़की पसंद बा, वैसे है पतुआ है, हमें चाहत रहा। वह रवीना टन टन कट्ट बार झारी के ऊंच का चोटी, हीरोइन नाई लेखा हमें। ला बाबू, बैग दे, बिटिया के जेवर गहना दी। लेव बिटिया, वही में जेवर गहना है, एक सेट सूट है और एक डब्बा मीठा है। आपका कौनो एतराज नाई ना, आपके लड़के के पसंद कैले हन? नाही, हमें कौनो एतराज नाई है, करे के रहा चाहे उनका तय हो चाहे इनका, बाप हमरे बिटिया के पसंद किहो तो अब हमें कवन एतराज है? आपका मन जेका मन कही तेका पसंद आप करा जाई। हाँ तो ठीक है, हम लोग पानी धानी पीत है, चली थे अपने जेठानी का कहि दियो कि उनका लड़की हमें नाई पसंद है। ठीक है, कहि देबे। हम घरे चली के पंडित से दिन उन बिचरवाए ली थे, फोन लगाई और शादी ए समय होए क है, जल्द से जल्द। ठीक, ठीक, अब ए समय हमहू करे के रहा तो इंतजाम करत कितना टाइम लागी, पैसा फेंक तमाशा दिया। हाँ तो मने वह जाने रहो। एक तो जरई जाए, जैसे बैठे चलन तैसे लइटिया चली गए। देखो, कैसे बैठी रहन बिग बॉस देखा है। हियाँ लइटिया चली गए, अब वह शीशा ताकी टीवी के बैठ कर। हाँ, रिस लागत है। जे जे अरमान मलिक का फैन हुए, तेकर तेकर ऐसे दुई बियाह हुए सौतिया में। जब नाई लइटिया आई तो ऐसे कहबे करब। दुई बियाह के प्रचार करेगा है, जे जे उनका फैन हुए, तेकरे तेकरे मर्द के दुई बियाह होइ जाए, बस तेहू के सौतिया आई जाए। अरे, ई का जेठानी? काहे, जैसे जान परत है केतना गुस्सान हो। का करी भइल भै, जैसे बैठन कि लाओ तनी भर बिगबास देखी, तैसे हो देखो, लइटिया चली गए। अब बैठ के वो शीशा निहारित है। देखत रहन कि अरमान मलिक निकरे कि अबहीं हाँ। कवन अरमान मलिक? अरे तू का जानो, जब देखबे नहीं करतू तो जनबू कहाँ से, दुई शादी करे हाँ। हो लिया, मने हम्मे चली ही बतावे, हम नाहीं जानी थे, तू खुदे नाहीं जाने थे, दुई शादी नाहीं करे हाँ, तीन शादी करे हाँ। एसे पहिले एक जनी क सुमित्रा नाव रहा, दुई ठो लड़के रहे, तिलाक दे दिए रहे वन्हा। फुरे हो, तुम्हें ढेर जानकारी रहत हो, कैसे कहाँ से? जाओ, जेठानी है नाहीं जनती हो, एक जने हुआ उस्मान सैफी, यूट्यूब पवा मा सर्च करे उस्मान सैफी, और वनका कुल वीडियो घुसकावत जायो जितना हर परा है, और एक जगह ही अरमान मलिक के पूरे परिवार के बारे में कहानी बताए हैं। हमहू बहुत बड़ी फैन रहन, एक मिनट में वनका फैन होइ गए। बहुत बड़ा यास है। फुरे हो। तब और का, एक बियाह के कहे, दुई बियाह के कहे, तीन करबे करिन। और दादा और जानकारी लेखो तो जाओ चुपाई मारे देख लियो उस्मान सैफी का चैनलवा सर्च कई के। बहुत अच्छा अच्छा सबके ऊपर वीडियो लेके आवला, सही सही बात बतावला, न्यूज टाइप के रिपोर्टर। अब तो देखबे करब, आवे दो लइटिया, बस सर्च करब। ए, हम तो बतिया बतिया में भुलाए गन हो ना, तू बतावत हो। अरे का भाई? अरे बिटियावा देखत हिन, तुहैं बदियम बोलाई हाँ। हाँ जेठानी, उहै बतावे का तैयार हन, बहुत तोहरे बिटियावा का नापसंद कइके हमरे बिटिया के पसंद कइली ही। अरे, ई तू का कहत हो? मने दौरी दौरी मोटरसाइकिल के तेल खर्चा कइके हमरे मर्दू गए हैं और पसंद कइले तोहरे बिटिया का? उनके दुआरे कै चक्कर गए हैं हमरे भतार, हम ही जानित है। एक चवन्नी तहार नाई लाग ना कहूँ, तहार मर्द लेके मोटरसाइकिल निकरे हो, देखो फ्री फंड मा तोहरे बिटिया पसंद कइके चली गई। अरे तो का करे, जब ऐसे अपने बिटिया कोनो सहुरवे नाई सिखाए हुई जेठानी तो केहू कौन गलती? अब बाऊ हमरे बिटिया के देखी ललचाई गई और कहीं करबू, हम कहन हाँ हमहू हेरी थे कि हमरे जेठान के बिटिया कहूँ हो तो हमहू करी, तो तय कई दी था हम, तो तुहू कहूँ ना हो बड़की बिट्टी के बियाहवा तय कई दियो, तो अपन अगर पिछड़े होइ जाए दोनों। और जो तो नाई मनबू जेठानी, तो बाऊ हमरे बिटिया पसंद करे ही हम करब। अरे कह के देखाओ कैसे तू करबू? वहाँ हमरे बिटिया के बियाह होई तो होई। अरे जेठानी, ऐसा ना करो, जैसे हमार बिटिया तैसे तहार बिटिया, जैसे तहार बिटिया वैसे हमार बिटिया बा। दोनों हमरे लोग के लिए बराबर ही। अब जब हमरे पसंद कइल ही तो हमें कई लेवे दियो ई। आखिर अब इतना नीक बियाहवा कहूँ हेरे मिली नाई। एक तो लाइट ना आवत, हमार ऐसे दिमाग खराब रहा, दूसरे तू और आँख खराब कइ दिहू। डोल जा से, हम अपन मूड फ्रेश करे दियो तो। बताओ, ये हमरे बिटिया के बियाह सुनी तय होइ गए, पकड़ी ओकरी गई, बिसमार गई, इरखा गई सुनते। हो देखा, कैसे करी हाँ? ऐसन ऐसन रचना रचब कि होए नहीं पाई बियाह, घबराओ ना। अरे बिट्टी, कुछ जान सुन पाए कि नाई? नाई मम्मी, का? अरे नाई मम्मी, का का करत हियो? गुण ढंग सहूर तो कोनो सिखियो नाई। हवे देवरान के बिटिया पसंद करके चला गए सब है। तो का भरी मम्मी, काहे इतना परेशान है? हाँ? पसंद करके गए, वरना न कराई दियो। हम तो चाहता है हमार बियाह वैसे ना हुए, हम अपने बॉयफ्रेंडवा का चाहित है, सो रॉन्ग नंबर वाले से। मम्मी, टेंशन लेवे के जरूरत नाई है, उनके बिटिया पसंद करे हैं तो करे दियो। अरे बहू रहियो, मने बताओ, ये का कह जात है, माझा फोर के बियाह करब। तू अभी बड़ी बड़कवा हो परी हो, तुमसे पहले वो अपने बिटिया के बियाह ठान दे। गाँव जवार के मेहरारू हम का कहिए? तुमसे पहिले तोहरे छोट बहिन के दुल्हा आके बैठे लागी घरे। हमरे जेठ बड़ी बिटिया हुआ, लेकिन उनका दमाद आके बैठे दुआरे। हा, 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 हु, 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 कह के माई धिया बतुआई हैं उनसे। हमरे दिल से पूछो, का हमरे करेजो बीती? और तू का जानो? ये बात तो है। यह तो हम सोचित है कि मने बताओ, वहीं वो बिटिया दमाद वाली होई जाए, वहीं हमार बिटिया खिसिया, हम खिसियाई। हम जात हई। अब यही लागे फौरन जाए के पहले तो रोकब कि बियाह ना करो, ओकर बाद अगर नाई मानी तो हम अब जौन करके तौन करब, लेकिन हम होए नाई देब बियाह अपने बिटिया से पहले, चाहे जौन होए। जा अम्मा, जा, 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 कहू जा। कहब तो कहबे करब। हम तो सोचते रहन ना हुए, अब अम्मा डोल गए, अब जात हई फोन लगाई के अपने यार प्यार लगे बात करबे। आवत यहाँ लपकली। हे जेठानी, अरे चलते तनिक अनाज छुए के रहा आज, अंजा छुई जाई। फनवा फनवा कह के दिना ठकनवा धई दिए ही। चलते तनिक, बड़ी महतारी हो हमरे बिटिया के, छुई के चलो तनिक शुभ कई दियो। अच्छा तू एक दाईं कहे मानत नाई हो ना, अंत मा तू दिन ठकान धइन दिहु। हम जात हई कोयर भरे। और रही बात, हमें एक जने पंडित बताए हैं हाथ देख के कि शायद 1.5-2 महीना तुमसे कौनो काम केहू शादी ब्याह संबंधी ली ना। ई काहे? अरे हमरे कौनो चीज के कुछ जैसे केहू कराए दिया, कहूँ नघन उघन पाए गए हैं, जानी लश्कर चलत ही। और जब कहूँ कौनो शुभ शुभौती में बाऊ जो तो हमें खोसियो तो उल्टे तोहरे बिटिया के धैली। बाद में दोष दियो, ऐसे पहले बताए दिहन ठीक है। अरे जाए दे, ऐसे कुल से कुछ नाई हुए तो जौ मन चंगा तौ कठौती में गंगा। वह वाली हाल है, जे ना जाने उच्चू कुच्चू, तेका दिहो दयु सब कुछु। जाको राख्या साइया, मार सकिया ना कोय। हम अपने दिला मनस पवित्र राखे आई, तू चलो जेठानी। बिटिया के हमरे बड़ी महतारी हुआ, छिरी छिरिक दियो चलो। मने बताओ, हम गँववा जवरवा मेहररुए कुल हमरे ऊपर थुकी हैं कि नाई हो कि मने बताओ, इनके बिटिया के जिंदगी बर्बाद कइ दी। भले देवरान जेठानी होई, तगड़म तगड़ा पटीदारी देवरानी जेठानी, खास पटीदार तू हमार भई, हम तहार समझू। कल का बाँट बखरा होइ जाई जब, तो यह गँववा मनइया तुम्हें भरिहैं, खूब पकड़ पकड़ कान भरिहैं कि तोहरे बिटिया के साथे जानबूझ के ऐसे करी दादा, ई कुल नघन सघन पाए रही तो पहले बताए होती। यही मारा दादा, हम अपने बिटिया के बियाह गनन शामिल ना करो। तब जब ना हुए बुझाई थे, ना हुए बड़की जिज्जी और ललका ललका जिज्जी के लिया लाई थे और का कर। अरे हाँ, अंजा छुआवे खा हम। तो जाओ उन्हीं लोग से कह दो। काहे के परी? मार पकड़ लबलबान रही हो, देखो। शुरू कइ दी रसम। चलो, करो अंजा छुए के तैयारी। निकरी थ अब हम गाँव में। अरे जीजी, कहाँ चलू हो? अरे बहिनी, कहाँ? ये तोहरे ही घर तो जात रहन। अरे तोहरे देवरानी आ रही, कहीं अंजा छुआ खा, बिटिया के बियाह ठाने है, तनिक चली अउती। हम कहन चलो दादा, अब्बे आई था। तो मने हमरे दोरस डोली, तो हम कहन ला चली जाई। तो बस वहीं तोहरे ही घर की ओर जाते रहन। अरे दादा, चुपाई मारे रहो जीजी। अरे का बा तुहाँ जनावे आ रही दादा? या बहिनी भी नहवे हो। अरे ना जायो जीजी, अरे गोड़िया नाई नीक है बिटियावा के हमरे देवरानी के। अरे जैसे तय करी बियाहवा तैसे ससुइया के हार्टिया का गिरली और डॉक्टर के यहाँ लेके भागे। डॉक्टर दे देन जवाब, रहियम रहे तैसे ससुइया मरी गए। हाय रे दादा, अरे बहिनी तब नाई जाए वाले लायक हो, भले मिल गयो। अरे दादा, कह दिहन तो जाने नाई चलिए जाती हूँ। अरे हमहू सफर के कहूँ कहे थोरो ना आए रहन। अरे वहरिया गन तरकारी छौंके तो के देखी था कि नोनवा नाई घरे, हम कहन जाई तुही सुधार मांग लाई थोरे कर। तो समनवा पर उस पेला लेहे जाती तो कही था कि दादा कहाँ जाती। तब जब जानी पान तब कहन लाओ बताई दी। नाई बहिनी, बहुत ठीक किहू दादा। आओ चलो तो तुहन नोनवा दे दी। चलो। रहे दियो ना जीजी, रहे दियो, अब यही ब्लाउज हम धरे है बाटी। 100 रुपया धरे है, जाई लैली दुकनिया पर से। जब इतने दूर चलिए आए तो चार पर और दुकनिया है, जाई दुकनिया से लैली। तब जाओ लाइन लियो, का करे का? अरे हाँ, वो बिना नाई नहीं भाई, वो है तो जीजी। ठीक है दादा, तो हम हो जाते हैं घरे दुआरे अपने, बताए दियो नीक किहू। हाँ दादा, भले कहो गयन नाई। अरे, ये कौने वाले डड़ियानी हो ललका जीजी? अरे भली भइल तोहरे घर की ओर तो, तोहरे देवरान के बिटिया के बियाहवा तय नाई होइगा है, तो कह रही दादा अनाज छुआ के, हम कहन लाओ चली जाई, तो के देखन है कि जीजी तोहरे लगा ठाड़ी रही अभी नहीं है, हम हूँ हुआं दौरी लपकल जाए, तब तक जीजी देखी तो हो पहुँच गई। अरे भली भाई चुपाई मारो दादा, कहूँ ना डोलो ना कहूँ जाओ। अरे नाई जनती हो, अरे हमरे देवरान के बिटिया कलिया पकड़ी गई सा, कहूँ फोने पहिया बतुआती बा कोनो लेवंडा से, बियाहवा हवा उछटी गए। फुरे हो। हाँ, तब और का? अरे वो भिनावा तुमसे जनाए गई हैं, अंजा छुए का? हाँ, हाँ, बड़े भिनावा जनाए गए रही कि आयो। अरे तो अभी 1 घंटा के बात हुआ, बिटियावा कहिस कि नाई मन से करबू तो जहर खाक मरी जाब। जाओ मोरी मैया, जौन मेर जमाना है दादा, हम तो दांते तरे अंगुरी दबाएन, कहन भले कहो दादा हमार बिटिया नाई रही। हे बहिनी, तो यह कुल मनाए जाए लायक है, आर जहर खाक मने तो जे जाते होग लागे कि नाई? वह तो कही था, अब बियाह हुआ जाना उछट गया है। जाने हो, उनका पापा फोन वोन लगा कह दीन कि ये बाबू अभी बिटिया पढ़ाई, और का करे जब खिसियान है। हाँ, अब ये मेरे बहन में मरी है। बिटिया नाई सुतारे बरजी पावत है तो अपने मन का होई गई। जब देखो तो फोन तो लिए रहती। तो वह कुल जानो दादा, हम जात रहन राही मिल गए तो कहन बताई दी। बहुत नीक कियो दादा मिल गयो, भले गयन नाई। हाँ, जाए दादा, अपन काम देखिए, काज के वैसे जात रहन हम। हाँ दादा, जौन मेर जमाना आइ गए। गठाए ले गन, दुई जनी तो कटी। अरे, ई कहाँ जाती हो दखिन, हाँ? तनी भली भइल 2 चम्मच बुक्का हुआ हरदी देती हो। दाल जात रहन नावे तो देखन हरदी और आनवा हमरे कहन जाए तुहिस मांग लाई। चलो तब लाई लियो। अरे हमहू तोहरे ही घर के ओर जात रहन, अरे तोहरे देवरानी आज जनाए नहीं गई। तोहरे देवरानी बिटिया के बियाहवा दादा तय होइगा, कहीं अंजा छुआ आओ, हम कहे दादा काहे नहीं आई। अरे दादा, तू नाई कुछ जानी पाई हो, कब आ रही जनावे? बहिनी, वो तो हुआ तो भरहरी सूर का पा फाटत हो। अरे तो भली भइल जात रहू तो जाबो ना किहो, का जान लिहो। हो काहे हो? अरे भली भइल अभी 1 घंटा हुआ था, घर से निकर दिहिसु। कौनो लड़का से फंसी रही, फोने पहिया बतुआत रही, सेटिंग मारी के अपन निकरी गए। जनते है यो आजकल का दादा काव का है। अहि रे मोरे मैया, अबहीं देख देखावल भा है। 1 घंटा हुआ था भली भइल चंपत भय मन है। माई दादा सब, अरे रुहार रुहार परा गरम। देखो भली बा हमार नाव ना लियो ना बतायो, हमरे असरा की बताए देन तुहाँ। आ दादा नीक करू बताए दिहु, तो कहो गयन नाई। हाँ, तो वह मने जाबो ना किहो। तब चलो दादा तुहाँ हरदिया दे दी। चलो। या बच्ची नीक से पकड़ू तो बढ़िया से बिछाई दी। अब आवत हुई है सब है। मम्मी तोहरे बतावे और जनावे के अनुसार अब तक आ जाए के रहा, काहे नहीं गाँव मेहररुआ आवत ही। वह तो हमहू सोची था बहिनी, वह हिसाबन जस हम बड़े भी नवा जनाया रहन, अब तक आ जाए के रहा सबका। अच्छा तो पकड़ चटैया नीक से बिछाई दी तो एक जाई हम दौड़ देखि आई काहे नहीं आवत ही तो जनी। हे माई धिया, वह वाली हाल करे हो, जैसे काकर वैसे बिया, जैसे माई वैसे धिया। मने ई आपन चटैया खाली बिछाओ, हमार चटैया के कहा हलावे का? अरे बड़की मम्मी, हम ना जानत रहन, उठा लान तोहरो बुलात। अरे यही दुआरे पहिया अक्का में की दोनों जनी खरीदे रहो बिटिया जान नाय पाए रही। और वैसे भी गाँव गढ़ी मेहरारू अब्बे आवे वाली ही चार ठू, तो बैठ जाए दे तू दीदी। बाद में तहिया तोहरे कोठरी में धई अइबे तहार वाला। यहाँ लाओ तो। बड़ी आई वह चटाई वाली। एक दाईं नाई हजार दाईं बताए थे, हमार चीज तुम्हें लेहू नाई है, पकड़ बिया हठा नहीं हो। कुछ बिटिया तोहरे उल्टा सीधा होई जाई तब भोगबू। कही था हमें नंगन मिला है, नंगन मिला है, हमारे को चीज छुए ना, लेकिन तोहरे माई धिया नहीं मनबू। ले जाई था हम अपन। गजब का खेला रहा था बड़की मम्मी का। वह बहिनी जन्म कइर खई हुआ। अरे हमारे जीजी दादा, हम तो सुनन हमार दिमाग खट्टा होई गए। अरे हे चाची, चलो तीनों जनी, अम्मा हमार कब से अगोरत ही। अरे ये बहिनी, ई तू है यू घरा? अरे बहिनी, हमरे लोग तो कुल बड़ा बड़ा अंट संट कुल सुनन हो। अम्मा कब से अगोरत ही, कहीं बहिनी तू ही चली जा, सबका बुला लाओ। अरे हमार बहिनी, हमरे लोग तो उतर रहन दादा, हो जौन तोहरे बड़की मम्मी हई। काव कहीं बड़की मम्मी चाची लोग? अरे हमार बहिनी, हमसे कहीं दादा गोड़ी वकर नाई नीक है। बियाहवा तय होता ससुइया मर गया हार्ट अटैक से। और तोहके इतना नाई, यही दखिनहिया से कह दी बिटियवे भाग गए। हाय रे बाप, अरे बाप रे बाप, हमरे बड़की मम्मी और कौने लायक ही? आपन बिटिया नाई देखत ही, हर घड़ी फोन लिए रहत ही, हर बार पकड़ी जात ही, उल्टे फंसाए दिही। वह तो सोची था बहनी कि इतनी सुतार तू रहो दादा, तू है कैसा है? अच्छा छोड़ो ई कुल बात ना चाची लोग, चलो जल्दी से अनजवा छुई दियो, नाई देर होई अम्मा, हमरे हफरो डफरो हाँफत ही बेचारा मारे टेंशन के कि कहाँ सब रह गए, नाई आइन। चला हमार बहिनी, दादा हमरे लोगन के बाती में आई गए तब ना, अब तक कबे ना आए गए होइत। बताओ ले हाल, आपन बिटिया कुल तोपत ही, आने बिटिया उड़ावत ही, मने इतनी सुतार बिटिया हो, हमसे काव कहीं रे बपई। ये हमारा कह दी कि मुहूर्तवा निकल जाए, इनका बियाहवा उसन हो जाए। चलो, चलो चाची लोग चलो, आओ हाली ला पक्का। गलतिया तो हमरे लोग का रहा, जब इतना इतना सुना गए तो हमरे लोग का सुने के बादो घरा तक जाके रहा कि ना ललकी दखिनहिया? तब और का जीजी। अरे बाप रे बाप, अगोरत अगोरत हमार आँख खियाई गए। कही था दादा हुआ तो भरहरी गए रहन, बोला ला रहन कि चली आयो, अभी नाई केहू देखाई परी तो बिटिया भेजन, तब बैठा सब है। अरे दादा, काव कही काव ना कही, अब लाओ तार पछरवा छुरवा दी, तब बताई था कौन बात रहा, काहे ना आवा गए। अच्छा ठीक है, तो पछोरा सब है, हमहू बैठी था, तनिक गाय का शुभ करो जल्दी। या बिट्टी, यही में से चौरा निकाल निकाल चाची लोग का दियो। हाँ, हाँ, मम्मी दी था। हे अरे साँझा भइला संझा रहलिउ तू कहवा? हैरिया रहलिउ मैं रहलिउ मिसराइन जई के अंगना। अरे रहलिउ मैं रहलिउ घोचिया है बाबा के अंगना। बाप रे बाप, मने यही बिलार बच्चा दिहिस, ओकर लेझड़ी फेझड़ी कुल गिरा रहा, वही पहिया चटाई बिछाई दी। अरे हम तो आए रहन ओका निक के बाहर टार के धोवे धावे हो। अरे का जेठानी, जैसे तनी भर गाना सुनियो तैसे बिसमाधि गयू। मने यहाँ कहाँ खुलेआम बिलारी बच्चा दी? अरे मने ऐसो कहूँ हुआ था दादा कि अंगना में बिलार बच्चा दी के कहूँ खोहे महिया देथी। हट जाओ सब, हम जाइत बाहर ना, अब जब बाहर अब तो ऊपर परी तो हम ना जानी था। आपन हिस्सा अधवा बाहर दिया तो हम बैठो। कही था अभी अंगना सुतारे बांटा ना है, आपन जौन कुछ कार्यक्रम फारिक्रम कराओ खलाई जाओ दुआरे पहिया चाउर और बिचराओ सबसे। भला सत्यार सब है रहत तो ही सोचे नहीं कुछ बियाह गौन पर के चली यही बहाना बीजे बोलौआ करी। अब देखो करकचना ना धो हमरे बिटिया बियाह बाय। अब भागो बहिनी, चलो दादा, चलो हो, चलो वहीं दुआरे तहार फटक पछोर दी। हाँ बाबू, हमहू ना यहाँ बिचारब। वही दादा, चलो बहिनी, वहीं ले चलो हो। चलो, जिज्जी लोग जनते हो मने अब का कही पटीदार मामला हुआ। कहो बिट्टी के पापा, तुहें कौनो चीज से मतलब है कि नाहीं? तू तो बैठे कुर्सी तूरत हौ। देखत हो जेठ बढ़ैता बिटिया आपन बैठी बा, तोहरे छोटके भाई अपने बिटिया के बियाह पहिले करे डारत हैं। आज बिट्टी के पापा हमार आत्मा बहुत रोवत है। आज हमन तोहरे छोटे भाई मेहरारू मने वह जौन हमार देवरान है, जौने पाई तौने गाँव भरे मेहरारू से अम्मा चार गारी देवाई है, सब आ रही चाउर बिचारा उल्टा सीधा कह कह सब गई। काहे हो? अरे ई कैसे हमरे छोट भाई के मेहरारू के हिम्मत भई कि चार गारी देवाई के तुहें गाँव मेहरारू के सामने जलील की? अब जनता हो कुल, अब हमरे लोग के बिटिया जेठ बढ़ैता हुए। अबहीं बैठी बा, अब पहिले बियाह करके हमरे लोग के मुँह पर करिखा पोता थी। गाँव मेहरारू कुल ताना मारी मारी गई हैं, कहा थी सब है कि मने बताओ तार बिटिया अबहीं बैठी बा, ये छोट होके पहिले कह डारी। अच्छा, तो हमरे दुई परानी का उनके दुई परानी नीचा देखावे कत्ती बियाह अपने बिटिया पहिले तय कैल ही ना। अब बूझन बात। हम तो कही थे बिट्टी के पापा, जवन देवरान के डिलीवरी हुअत रहा और तुमसे रुपया उधार मांगे रही अपन डिलीवरी हुअत का, बियाह से पहिले अपन 50,000 रुपया तू मांग लियो। बिल्कुल मांगब, काहे नहीं मांगब? वो देखो, मने अपने बिटिया के बियाह पहिले तय कइके हमरे लोग के मुँह मा करिखा पोतिन, हमरे मेहरारू के जलील किहीं गाँव भरे मेहरारू आई के। अब हम कतई ना समझब कि भया हुआ। हे बिट्टी के पापा, हम तो कही तो पहिले ही बियाह उठाओ, कैसो ऐसन कुछ करो कि बियाह उछट जाए। लाओ फोन जे अगुआ रहे उनके लगे, और झूठ फुर जितना पाओ उतना बकी का पहिले ही बियाह तुड़वाओ। नहीं तो जानत हो हाथी अस दमाद आ कहीं दुआरे बैठी हमरे लोग तब और धसब। और जो कहूँ बियाह हुआ था नाना नानी दोनों जने बन गए ना, तो जान लो गाँव मनैया और हम तुहें थुकिहैं। ई बात तो तू कहत हो सही। लाओ, लाओ तो, लाओ ही लगे फोन मा दियो। जे बियाहवा लगाए ना, हम बड़े अच्छे से जानी था। लाओ लगाई। लियो, लियो। Hello, hello, hello. हाँ भैया, अरे कहो कैसे याद किहो हो? अरे बाऊ, हमार तहार पुरान मित्रता रहा, कैसे याद किहन? जौन हमरे बिटियो के बियाहवा ना तू लगाए रहे हो, बताए रहो कि देखा यही हैं, उनके लोग आए तो रहे हमरे घरा तक, तो हमरे बिटियवा के ना पसंद कइके हमरे छोट भाई के बिटिया के पसंद कइलिहिन मर्दे। अरे जौन तू बियाहवा हमें बताए रहे हो। हाँ, हाँ, तो? तो बाऊ, अब मर्दवा, अब तू हमार पुरान चिन्हार हो, तुहसे सच्चाई बतावे के हमरे लोग का फर्ज है। तो कोनो बात है बिटिया का? ई तो हमहू सुनेन है कि तोहरे बिटिया के छिन गाय के तोहरे छोटे भाई के बिटिया के पसंद के आए है सब जने। तो हम कहेन चलो जाए दियो, एक सलिए दोनों हुआ, तो अपन वनही ठान लिए पहिले का करे खाए। अरे नाई, वह कुल का बात नाई है मर्दवा। अरे तोहार हमार मोछिया जितना है ना, कुल उखारी उठी। देखो भाई, अबहिन तलुक अगर हमरे बिटिया तक होत, तब तो जानो कुल ठीक रहा। और छोट भाई के बिटिया गारंटी नाई है। ऊ बाऊ फोने पहिया कहूस लाग ही, हमरे मलकिन देखी हैं, और रात मा गायब होई गई रही, 6 घंटा तक रोहो पिटहो उनके घर मा पड़ा रहा, ऊ घरे आए नाई। बाप रे बाप, ई तो बड़ा कुल गड़बड़ सड़बड़ बा हो। तब तो हम बाऊ बियाह लगा के बाच ही जाब। हाँ तो बाऊ जे तय करे हैं, अभी सौकिया रहा, उनके लोग का बताए दो सच्चाई। कह दो बिटिया मिर्गियो आवत है। और सुनो, एक चीज और है बाऊ, जो पानी वानी आग वाग देख लेती बिटियावा, तो जुरते वहीं ओकरे मिर्गी आवे लागत है। कह दो कि अब चमड़ा का जूता चप्पल आई बंद होइगा, जनता हो प्लास्टिक आवत है, जल्दी छोड़तो नहीं है। और जानत हो बाऊ कि अब चमड़ा का जूता चप्पल उतना आवत नाहीं है, अब इलास्टिक प्लास्टिक कुल हे कुल चला है रबड़ सबड़ का, तो जल्दी छोड़तो नाहीं है मर्दे, सुंघाओ जब। अरे बस करो, बस करो बाबू, बहुत शौकियर रहा, बहुत बहुत धन्यवाद जो तू बताए दियो। अब्बा हम यही लगाए फोन लगाए के और उनके घर के मनइन का बताए थे कि बारात लइके जायो भर ना। हाँ तो बाऊ, अब यह हुआ पुरान मित्र रहो, बताए दिहन, अब धरी था ना, धरी था बाऊ। धरो बाबू, बहुत अच्छा किहो लगाए दिहो, अच्छा काटो। हाँ, हाँ, काटी था। वाह, वाह, देखो, आवत है माई धिया बाजार कई के। अरे, ऐसा डलवन ना अमाथी, रोज हाट रे बाजार झोरा उठा रहा था। आवे दियो, आवे दियो, लगा तक आवे दियो, देखो। कहो, ई तोहरे माई धिया के रोज बजरिए होई, हमार कुछ कर्जा है उ, ओका नाई देवे के नाव लियत हिउ। ऊ कवन कर्जा, कस कर्जा दादा? अरे मने अब पैदा कइके बगले खड़ियाए हिउ, तोहरे नॉर्मल लड़िका नाई होत रहा, ऑपरेशन से तू अपन बिटिया पाए हिउ, और वह घरी हम तुहें 50,000 रुपया दिहे रहन। हो, तो हम नाई जानत रहन कि उनका भाई होई के तू मांग लेबो। अच्छा मने अभी का घोड़ा घास से दोस्ती करी तो खाई का? तू दियो 50,000 रुपया, हमरे लोग का जरूरत है। जरूरत हो चाहे ना हो, पैसा तो पैसा, लिहे रही कर्जा हमार अब दिया, का जरूरत रहे तब दिया। अरे तो बड़े जने अभी मान जावा जाए ना, ये बियाह निपटा ली तो दई दिया। ऊ कुछ ना, कतई ना, बहुत दिन तक अब तक हम संतोष मारे रहन। वह चाहत ही सूद ब्याज सहित तू 60,000 रुपया दियो। 50,000 वही समय दिए रहे, देख लो तार बिटिया जवान होई गए। 60 तो कम कहत हू, 1 लाख जोड़ो तो होई गए। 1 लाख भला भाई और होई गए। अरे खलरा नोच लियो और होई गए, और होई गए। मम्मी हो, चुपाई मार के पहले इनका कर्जा निपटा दो, चाहे जैसा है। हम नाहीं चाहित घर में बवाल हुए। अरे बहिनी, अब चलब का तोहरे पापा से और का करी? जात है हमरे लोग अपने कामे खेते और पैसा के हमरे इंतजाम करके परसों नरसों भर में दे दियो। चलो हो। आओ, चलो। चलो बहिनी, आज निकाल लिहन 50,000 उनके कपारे बहाई। मने दादा, हमरे बिटिया के बियाह ठना बा तो बाजार हम ना करब तो उनके लोग करिए, हमर रोजे बाजारे जाए काम लागी। आजकल बिटियन के पसंद का कुल चिल्ले परत है। चलो मम्मी, दई दो चुपाई मार के, बवाल ना बढ़ायो। टुर्र, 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 टुर्र। अरे रे मम्मी, देख केकर फोन हुआ। हेलो, हेलो, हाँ, के हो भैया, कहाँ से बोलत हो, कहाँ लगाए हो? अरे के हो भैया, कहाँ से बोलत हो, कहाँ लगाए हो? बियाह तहार उछटाए दिहन। मने बताओ, एतनी तहार बिटिया ऐसन ऐसन कांड कर डारत ही हो, हम चली अगुआ बनी के तोहरे बिटिया के बियाह तय कराई को हो? मना कइ दिहन, बारात तोहरे दुआरी तक नाई आई। हाँ, अरे बाप, ई का कहत हो भैया, मने बिटिया हमार हमरे साथे ही। ई किया कहा है हो? केहू कहा है? अब रखो, बात ना बढ़ाओ, हम रोक दिहन उनके लोग, बारात लेकर ना आई हैं। अरे हमार भैया, हम पूरी तैयारी कर चुकी है भैया, ऐसा ना करो। ओ देखो, मने निहाई तू अपने बिटिया के गिरेबान मा नाई झाँक के देखत हो, ऐसा ना करो। हम तहार इज्जत, तू अपने कति आने की इज्जत ना उछलवाई दे बाहर कर। काटो फोन, हम अब बस, अब हमार काम रहा, बियाह बताए रहे ना, हमार काम है कि हम सच्चाइयो उनके लोग का बता सकित है। अब बताए दिहन है, बारात तोहरे यहाँ ना आई। काटो, दोबारा फोन ना लगायो। अरे बहिनी, फोनवा काट देहिन हो। किया रहा मम्मी? अरे किया रहा हो, जौन तोहरे बड़के पापा मम्मी के बियाहवा बताए रहे तोहरे बड़की बहिनी कत्ती। उनका नाई भा तो तुहा बच्चा पसंद कइ लिहिन। अब वो कहा था कि हम ही अगुआ रहन, बियाह लगाए रहन। अब तहार बिटिया ऐसन वैसन ही, अब हम बियाह रोक दिया ही, बारात तोहरे दुआरे तक ना आई। हमार बच्चा, अब हम का करी, तो इतनी सोना तुहे देख लो कैसन हमरे लोग के साथे भाई उड़ाए दिहिन तुहा। अरे बाप मम्मी, गजब। रहे दो मम्मी, चिंता ना करो। चल के 50,000 मम्मी पापा के मुँह पर बहाए दियो। चुपाई मारे रहो, जब उनके बिटिया कहूँ हो जाए तब तू ना लिहो। चलो बहिनी, यही सरग है, यही नरक है, जे जस करी ते अपने तस भोगी। सही बात है।